शिवताण्डवस्तोत्रं 5th श्लोकम् सहस्रलोचन प्रभृत्यशेषलेखशेखर सहस्रलोचन प्रभृत्यशेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधूसराङ्घ्रि पीठभूः प्रसूनधूलिधोरणि विधूसराङ्घ्रि पीठभूः. Both the lines together. सहस्रलोचन प्रभृत्यशेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधूसराङ्घ्रि पीठभूः. भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियैचिराय जायतां चकोरबन्धुशेखर श्रियैचिराय जायतां चकोरबन्धुशेखर. Last two lines. भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियैचिराय जायतां चकोरबन्धुशेखर. All 4 lines 2 times. सहस्रलोचन प्रभृत्यशेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधूसराङ्घ्रि पीठभूः. भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियैचिराय जायतां चकोरबन्धुशेखरः सहस्रलोचन प्रभृत्यशेषलेखशेखर प्रसूनधूलिधोरणि विधूसराङ्घ्रि पीठभूः. भुजङ्गराजमालया निबद्धजाटजूटकः श्रियैचिराय जायतां चकोरबन्धुशेखरः.